मार पहलवान, मारा सारे का, जब तक हमका कहि ना दे वोट तुहिन का देब, मार, हाँ, बताओ केका वोट देबे? अरे कहत ही हम तोहका सबका रोक जा, रोक जा, नहीं तो हम पुलिस बुला के। कहो बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, का हाल चाल है हो बेटवा? अरे आवा, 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 अरे बड़ा दिन बाद दर्शन देहा छेदी काका। अरे हमरे चुनाव हारे के बाद आवे के रहन की? हाँ तो अउते फिर, हम तई के कहते बनवारी बेटवा चुनाव हार गया की? बतावा कहाँ आज देखाए पड़ा हा 6 महीना बाद, कहाँ रहा अबे तक? अरे बनवारी बेटवा का बताई, होइ गया रहन डेंगू, मच्छर काटत रहन ना, डेंगू होइ गवा, उही में बुखार आ गया रहन, पहुंचा रहे, उलरा रहे, दवाई चली ठिका नहीं, तब आए ही, हम कहा चली बनवारी बेटवा के देखी, चुनाव उनाव लड़ा था, का माहौल है, चुनाव नजदीक आ गया है। अरे भाई छेदी काका, चुनाव का हाल जिन पूछा, हाल जिन पूछा, यही बिना सारे के लुका के बैठा ही बगिया में। का करी, का न करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। सब सारे खाए लेत है हमारे, लेकिन वोट मांगे जात ही तो कहत है वो उनका वोट दे देत। का करी भाई हम? अरे कौना सारे से कहत है, खाए के बादो वोट ना देता है? कौना? चला सारे के मारा सारे का, मारा सारे के, केहू को वोट दे ला न रह जाए। कौना सार कहत है? अरे हाँ बनवारी भैया, छेदी काका एकदम सही कहत है। जौन कहे हो चला सारे के उठा लई, मारी सारे के डंडे डंडा। कौना सार कहत है वोट न दी? चला बनवारी बेटवा, तब तक कौनो चीज में हार न माने के चाही, जब तक साम दाम दंड भेद चारों अपना न लिया। हाँ सारे के, अब लागत है दंड के बारी आई गया है। चला उठावा डंडा, जौन सारे न दे वोट, गुंडई से ले आ वोट, कह दे गुंडई से आए वोट हमका चाही। बस बनवारी भैया, ये हमहू कहवैया रहे, बस छेदी काका कह देन। हम तो कहते ही बुलावा दुइ तीन पहलवान, तगड़ा तगड़ा डंडा, सारे के चला अब गुंडई से वोट मांगा जाए, सबके घरे में घुस घुस पूछा जाए कि हमका वोट देबे कि ना, बताओ, बताओ हमका वोट देबे कि ना। सब भैया बनवारी डर के मारा सब तुहिन का वोट दे दी है। हाँ, ठीक है कि ना? चल आवा, कहते बोलाई दुइ तीन पहलवान, चली जाए। अरे अब का सोचत है बनवारी बेटवा? चला दिखा जा, चला सबका गाँव वाले का दिखा जा, बनवारी पांड़े, बनवारी पांड़े के हैं, कितना बड़ा गुंडा है बनवारी पांड़े। चला दिखा जा, दिखा जा, एकदम हिला जा की। सही कहत हा, सही कहत हा छेदी काका, अब यह एक रास्ता बचा हुआ है, अब यह एक रास्ता बचा है। चला, चला अब सारिन से अब गुंडई से वोट मांगा जाए। अब गुंडई से वोट हम मांगब, खियाए दे, दारू पियाए दे, मुर्गा खियाए दे, हम सब कह के देख ले भाई। अब न मनिहैं, देते ना है कौनो सारे वोट है। हमका लागत है ये लगावे पड़े हमहू का जुगाड़। कहो भैया, ई रास्ता ठीक है नहीं? सारे कौनो मारे न लागे, लेकिन कहा लीद आप चार पांच पहलवान, सुखवा, सबका लिया रहब की, हमका छुई थोड़ी पइहैं। चल आवा, चल आवा, ये देख लीन जाए कह के। सारे का वोट मिले चाहे जैसे मिले, लेकिन छेदी काका, एमन कौनो रिस्क तो ना है? का कहूँ, फंसा फंसाउगल तो ना होए? अरे, अरे बनवारी बेटवा, का बात करे यार, अब सब चीज में एक रिस्क तो रहत है। पुलिस बनवारी लगा विधायक लगे फोन की, हाँ, कह जहाँ विधायक लगे बात कर लिया। हाँ, बतावा था यार बनवारी बेटवा यार, चिंता जिन करा यार, विधायक जी के साथे गठबंधन करे यार, तब वो डेराता है। तोहरे देखा हम होई तो अबे तक कब्बे के मारपीट के सबका दूर कर दिन होती। हाँ, वो कहती मरवाई, ये कहती जाके सुलह करवाई दी थी। हाँ, घर में झगड़ा लगवाई सबके, तबे तो वोट मिलत। हाँ, सारे के जेका पैसा कमी रहत दे के खटाक से पैसा पकड़ा दी। यार, एका सब बनवारी करबा ना भैया। असल में हमार तबियत खराब हो गई, नहीं तो एका सब दिमाग हम देबे करी तोका यार। अरे वाह बुढ़ऊ वाह, बहुत तगड़ा तगड़ा जुगाड़ रखे है यार। वाह, समझ गए, समझ गए, हमरे जगह होते तो मरचा एकदम उखाड़ के रख देते। तू पता ना कहाँ चला गया रहा, बीमार हो गया रहा, हैजा टीबी तोहरे हो गया रही। चला, चला अब आ गया, लेकिन अब जाया जिन, 27 तारीख के नजदीक न है। हाँ, नहीं तो वोट एको मिले ना, बताए देत ही। कहो बनवारी भैया, चली बोलाई, अब बोलाई दो तीन पहलवान, चार पांच ठी, जितना कहा वो उतना बोलाई, सब हमरे संपर्क में हाँ। हाँ, तनी तगड़ा तगड़ा हट्टा कट्टा पहलवान मंगाए सुखवा, नहीं तो अपनी खान मंगा ले हमरी खान। सारे मार खाए, मार खाए के बदली, मारे के बदली मार खाए लागे। तगड़ा तगड़ा पहलवान आवे के चाही। अरे बनवारी भैया, सब एक से बढ़ के एक हाँ, जैसे खली हाँ खली बली, सब उठा उठा पटक दी है कि हाँ, तोका छुए न पइहैं केहू। कहो छेदी काका, कहते विधायक का बता दी यार, नहीं तो विधायक, मान ला पुलिस उलिस आई गई तो बातों न करिहैं। पहिले से बता रहा ठीक रहे कि ऐसे ऐसे करे जात ही। अब जौन सारे वोट न दिहैं, सबका मारब सारेन का, जबरदस्ती वोट ले। हाँ, बता दी कि नहीं? अरे चला भैया, रास्ता में बताई दिहा हो विधायक जी का। अब चला भैया, पहले चला चली कौनो गाँव में, रास्ता में बताई दिहा, रास्ता में। देखा बनवारी बेटवा, अब पहले प्यार से वोट मांग्या, अगर दी है तो ठीक है, नहीं तो कह दिहा पहलवान से तई के मिल लेता हूँ। पहलवान तब तक उनका घूंसे घूंसा मोहे तो मरिहैं। देखा पहलवान, हमका छुई ना पावे। यही बिना तोहका हम लिया के आए ही। सुखवा, सुखवा बोलाओ, देख केहू घरे में है। बोलाओ, बोलाओ, अगर कौनो होए तो बोलाओ। बोलाओ तो आज एक वोट पक्का कर लीन जाए। फिर ऐसे धीरे धीरे आगे बढ़ा जाए। बोलाओ। अरे केहू अहा हो घरा में? केहू अहा? हुआ तो चलावा, नहीं तो दरवाजा तोड़ के अंदर चलाउब। अरे केहू अहा हो? सुनत अहा? बनवारी भैया आए हा, वोट मांगे, वोट। हाँ, चला आवा, जल्दी बाहर चला आवा, नहीं तो तहार दरवाजा टूटे वाला है। अरे केया हो, केया हमार दरवाजा तोड़त है? केया, केया बतावा, बतावा तो हम दांत तोड़ दी। केया हमार दरवाजा तोड़त है? अरे भैया नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, प्रत्याशी, विधानसभा के चुनाव लड़त ही। वोट मांगे खातिर आए ही, वोट खातिर। केका वोट देत हा अब की बार? हमका वोट देहा, हमका। बनवारी पांड़े पे मोहर लगाया, बटन दबाया बनवारी पांड़े पे। हमहिन का वोट देहा। केका देत हा वोटवा? अरे तू बनवारी हुआ चाहे झनवारी हुआ, केया तोड़त है हमार गेट? और बात रही वोट का, हम आपन वोट चाहे जेका दी, तोसी काहे मतलब है? तू हमरे बनवारी भैया को वोट द्या। हाँ, हमरे बनवारी भैया को वोट द्या, नहीं तो खाब्या मार, लात खाब्या लात। चुपचाप बतावा, केका वोट देब्या तू? अबे तक तो देत रहे तुहिन सबका, लेकिन अब देब राम पदारथ का। ठीक है कि नाहीं? अब तोहका सबका वोट न देब। तोड़ा हमार दरवाजा, तोड़ा, अब तोहका सबका न देब। चाहे जौन कइला, चाहे जौन कइला, तोहका सबका वोट हम न देब। पहलवान, अब मारा सारे का, मारा का सारे का। पहले बताए, बतावा ई सार केका वोट दे। हमका सबका देख ना है, अब मारा सारे गिरा की मारा। हाँ, अब बतावा, अब बतावा केका वोट देब्या? हमका वोट देब्या कि नाहीं? नहीं तो वो दिवाई दुइ तीन घूसा तोका, देखा सार रोए लाग। मार पहलवान, मारा सारे का, जब तक हमका कहीं ना देब वोट, तुहिन का देब। मार, बताओ केका वोट देबे? अरे कहत ही हम तोहका सबका रोक जा, रोक जा, नहीं तो हम पुलिस बुला देब। अरे भैया गोहार लगा, मार मार के वोट लेत हा। अरे भैया गोहार लगा हो। अरे तू चाहे जेका बोला ला, पुलिस, दरोगा, गोहार लगाओ चाहे चिल्ला माइक में, अब तोहका ना छोड़ा जाए। जब तक तहार मुँह लाल पीला न कर उठे, तब तक छोड़ा न जाए। अब बतावा, बतावा, हमका वोट देबा कि नाहीं? नहीं तो ऐसे तरह अब पूरा गांव मार खाए वाला है। हाँ, बतावा, हमका वोट देबा कि नाहीं? अरे हाँ बनवारी भैया, हाँ बनवारी भैया, तुहिन का देब, तुहिन का वोट देब हम, तुहिन का देब, तुहिन का देब। छोड़वा दे भैया, कह दे जिन मारा, जिन मारा भैया, छोड़वा दे। अरे देखा बनवारी भैया, ये का कहत है दिमाग, ये क्या, वोट देखा ऐसे मिले झमाझम। हाँ, छोड़ दा, छोड़ दा पहलवान, छोड़ दा। हाँ, ये वोट दिहैं हमका तोहका, छोड़ दा। और अपने मालकिन से कह द्या, हमहिन का वोट दिहैं, ठीक है कि नाहीं? चला जा, चला ये गांव से चला, अब आगे बढ़ा, अगले घरे में चला, जल्दी चला। बनवारी भैया जिंदाबाद, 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 जीत चुके हैं बनवारी पांड़े, जिंदाबाद, जिंदाबाद। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहैं, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिहैं। और भैया ना हम कौनो पार्टी की तरफ से ही, ना कौनो पार्टी के प्रचार है, ना कौनो पार्टी के विरोध है। हम भैया बस ऐसे थोड़ा मनोरंजन के लिए वीडियो बनाए ही। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।